अच्छा, ले 10-20 और ले ले, और का चाहिए? अरे, जहाँ 1500 का दे, 1400 के लेबू कि नाहीं? 150 के देबे कि नाहीं? ए जान ले कि हमरा जाए के मुँह ना देखा था, खाली तुहार मुँह देख के हम देत ही बस। ले रजाई वाला, आपकी गली में, आपके शहर में गुजराती गर्मा गर्म रजाई। ले रजाई वाला, आगे रजाई वाला, आपके शहर में, आपके गांव में। अरे काकी, देखा, एकदम गर्मा गर्म रजाई है, ठंडी में रजाई काम करे, गर्मी में लुगाई के। एक बात तो बताई, तो काकी नजर आवत है, हाँ? और का कही, एक जगह भौजी कहे मारे लागे, तोका काकी कहत है, तो कौनो हर समय देख के बोले चाहिए तोका। तो का कही, जो न मारा गरिया हो जाए, गाँव में जाते दुरिया देत, हाँ, का कही बतावा? ढंग से देख के बोला करा तू। भौजी का इतना बुरा मनबू? नाही, बुरा न मानो, चला निके उतारा। देखा, एक नंबर रजाई है, शायद है कि एक बार ले लेबू, आजीवन चले ना रजाई, बहुत जान ले कि नंबर एक, कहाँ गरम है, गर्मा गरम रजाई। ये रजाई तनी देखा, देखा, ठीक ही है के? अरे देख ले, बोला ले, 20 नहीं बोला ले, वो चोरी वाला काम ना है अपने लगी। अरे एक रजाई उजाई ना ले, चोरी रजाई है, महाराज चोरी ले जाओ तो बेचा से नहीं सब। अरे ले ले, देखा है ना, ओढ़े ओढ़े का तनी काम अब भाई, है। 200 रजाई में 1000 रुपये को हो रही है, के ले बतावा? भैया, 1000 ना, सीधा सीधा दाम 1500 रुपये बा। अरे यार, 1500 की जो है, 1500 कहता है। ना पड़े भैया, कौन ठीक से बतावा, ले लिया जाए। देबू कितना, पहले ही बतावा। 400 दे दो इनों को। हाथ जोड़त है, तू ना ले पाबू। ये बेच के आवत है, देखत या एक दिन पूरा पुरौना बेच दिया, यही दू ठी बची बा। चौगिरदा बांधे रहे कुल रजाई रजाई। अरे भाई, अगर इतने में पड़त हो तो है तो द्या, नहीं जा, हमका से जरूरत ना बा, ठीक है, हमारे पास बाहर रजाई ओढ़े भी। एक दाम बताई? हाँ, बताओ। 1450 देबू? ना, 1450 ना पड़े। ले, 2500 कम दे दू, ले, ले, तोहार बात यह ले। 25 ना, इस सीधा तोका मिले, चार दूनी 800 रुपये मिले बा। 800 रुपये दुइनों का? हाँ, बस। जा दे भाई। जा भाई, फिर जा। हम बेच ले। जा, ठीक है, जा। जा, जा, जा। ले आ गया आपके गली में, आपके शहर में गर्मा गर्म रजाई, गुजराती रजाई। ले आ गया गर्मा गर्म रजाई, गुजराती रजाई से आ गया गर्मा गर्म रजाई। ए काका लेबे हो? एहो रजाई लइके आओ, तहाँ देखत हो, नीक देखाती है। अब भाई हमरे पैसा ना है ना, देखे भले देख ली, लेकिन लेबो ना भाई, भाई। अरे रजाई वाले चोर है। अरे। बाबा देखा जाए हो रजैया। लावा बोलावा देखा। काका का कहा तहा तू पहले हाँ, देखावा। देखबे रजाई। हाँ। अरे पहले देखबे ना तू, पहले चोर चोर करे लागे, पहले देखा ओका कैसे आए। भाई दी दबाई जी उठे ना पहिया रजाई। देखावा तो रजैया। क्वालिटी देखा रजाई के। हाँ, रजाई क्वालिटी देखे। देख लेबे ना तो दाम एक के दाम का तुरंते दाऊ देबे। एक के चार बतावा था। तो देख ले, डबल बेड का है। हाँ। हाँ, कितना बा का दाम बताओ क्या? बतावे का? सब बतावत है, सब बताओ दे, पहले चीज देखा, क्वालिटी है कि ना है हमार? हाँ, क्वालिटी है, दिखावा। चला, तो से एक बात यह है, दो ठी और बची है, दे दे, 2000 रुपये थोड़े पड़े। अरे राम रे, इतनी महंग? इतनी महंग? अरे जा, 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 1000 रुपये ले। इतना ना। 4 दिन में हो जाए पोतना, एका लइके आया, जौन देखाता 2000 रुपये को, 2000 रुपये वो होत है, बताओ कैसे 2000 रुपये से दे दे, बता दिया। जहाँ चार ठी मेहरारू बैठ जाती ना, यही करा थे, खोलवा, खोलवा लेती। अरे हम कहा था, ई रजाइया तोहार 500 लायक बा। 500 की है कि बताओ, जा चड्ढी नहीं गदे लग मिलता है, चली यहाँ रजाई खरीदे। 2000 का तो लाई ले, कपड़ा हाँ। बढ़िया ओढ़ा फ्रेश एकदम। अरे, फेरी वाले चोर होते हैं। हाँ, हाँ, बस। तोरे घर में डाका ढीला था। हाँ, चोर तुम्हारे बनाया, बता देते। हाँ। ए, लुटेरू तो हइये है ना यहाँ। कहा दे, तू सब लाइने पहुंच गया। हाँ, हम सब ना ले भैया। अच्छा, एक दाम बताई लेबे? हाँ। हाँ, बतावा। 1500 रुपये दे दे। 1500 ना, 400 रुपया दे। अगर देखो तो दे दे। और ना परत फिर अपन रास्ता धरा भाई, जा भागा हियां से। इतना गजुआनो नाने है, पुरौना बेच लौटा है 14,000। अरे बेचे, हम खरीदे रहे 200 साड़ी, 200 को एक रजाई खरीदे रहे। तो बताउबे करबू ले बरे। आ जवन रजाई है ना, दबा, दुहाई दे तो दबाई जावे। फेरी वाले चोर होते हैं, एकदम चोर। ए दुआरवा पे ले रहे, सब का जानी कहाँ से आए हैं, नवा है ना आए हम जन का तो से। लुटेरू है। हाँ। तो सबे हमारा समय बर्बाद कर दिया, मन चाहता दिया, लेबू न जान। नाही ले तो ये 200 रुपया दे, अगर परत हो तो दे दे। अरे वैसे ना कहे के चाही, बापा दुआरे पर हम मान ले के हुआ, कैसे हुआ? अरे, दामो पड़ जाए तो दे दे भाई। दुई बतावत हन। अरे दुई बताइए तो ओका कम करी है। ही जाए यार। उधार देखो, दे जा। उधार, चली गेहूं बेच के हम रजाई खरीद के तोका ला उधार बेची है। भाई, वही दे दे पैसा, आप आया तो। ना, ये मैया साल भर घी नहीं बेचत है, साल भर। 200 रुपया धरे ही, अगर देत हो, दे दे भाई, और न देत हो, तो फिर कौनो बात ना, ना, ढेर के खिचखिच वाला काम ना ठीक है। आज देखा, अच्छी अच्छी मेहरारू का रास्ता मिल गई ना, सुख है। अच्छा, ले 10-20 और ले ले, और का चाहिए? अरे, जहाँ 1500 का दे, 1400 के लेबू कि नहीं? 150 के देबे कि नहीं? अच्छा, 100 लेबे? बैठी रहा, हम ना दे पाउब। इस तरह नहीं मोलवाई कीन जाए। अरे हम कहत ही दे दे, ओढ़ ले तू, कुछ दिन तू का शीशा जौन आता, हाँ, बढ़िया रहा, दे दे गिरन। अरे भाई, जितना दाम है, जौने लायक बा, उहे दाम देब तोहका। अरे, ये खोलिया ऊपर है, और हाँ। नीचे कबाड़ा भरे हैं। और का? ए हो चोर, फेरी वाले। इनका सब खरीद बहुत सस्ता रहा, भैया, आए तिगना। ए, वो वाली नीक देखात बा, अगर देत हो तो दे दे, 150 देत ही। अच्छा, सही बताई, अबकी लेकिन लाई लू, 1300 रुपये पड़ जाए, बोला। 1300 ना, 100 देबे, 100 अगर परत हो तो दे दे, अभी लगते है धरे हैं, हो दे दे, हम तोका देते हैं भाई घर से लाई के। हमारे पैसो मांगबो ना है भाई, चला गए वैसे। आज नहीं परे ना, बैठ के चाल गड़ा, जान, जान दे, हाँ। ले लूँ ना। हाँ, अच्छा, ले, 150 और नहीं ले दे। नहीं, इस तरह मोलवाई ना कीन जाए, जितना बता दे, 1250 लेबू। फेरी वाले से 100 कहत ही ना, 150, 150 परे। वैसे चवन्नी ना कम करब, बस। 150 से कम कठन्नी ना देब, जा। जा। हाँ, जा तू। बड़ी खचड़ी मेहरारू मिल गई है ना, देस तरह का तो हमका मिलबे ना भन पूरे पुरौना मा। मारी दिमाग खराब कर दे, जितना लेक ना है उतना मारी पसीना पसीना होइ गया। चल तही बेचब, मारत यहाँ बतावा, 2000 के रजाई, 200-150 बतावत यहाँ। काहे से नहीं, बहुत चतुर यहाँ की। चल तही आगे बेचित है। ए रजाई वाला आ गया, गुजराती रजाई, ठंडी में रजाई का काम करेगा, गर्मी में लुगाई का। रजाई वाला। रजाई वाला है का? ए भैया रुका ता, देखी तो रजइया, हियाँ लावा। ई मेहररुआ लागत है अकेला है, लागत है कपटिया लेब, अब बेच दी यही गरीबानो, जो निकले साहत महात ही निकारब, ये है 500-600 तो बचउबे करब। चली तो। ये खटिया छोड़ा ता तनी का, रजाई वाला है, देखी तो रजइया। अच्छा ला, देखा भैया रजाई तो का रजाई कम है। आ भैया, आवा। धरा रजइया। दरुआ ये जान ला सारा दिन लाइक धरत ही। कैसे देत हा रजइया? अरे सब बतावत ही, हो सके तो दे देबे बरे की खूबी आनो वही। आय हमरे ओढ़े के ना, ना देख सही। ले, अखिया खोले ही, क्वालिटी दोनों के कई हुआ यार। आ सही रेट लगउबे त लाइन लेबे भैया, एक का चार बतउबे त काव लेबे? काव दीदी, 17 रजाई चक्कर पड़ी है तू, तोकर रजाइन कम भरात है। आय भैया, जौन आटे नात बात आ जात हन त बड़ी परेशानी होत है, खिलाई ली। मांगे के पास है भैया, पड़ोसी की जैसे नात बात आ जात हन 10 अरे 12। त्यार बहन के बियाह करे, हमें तो दिन रे का होई रजइया। एक एक दे रहे नहीं बरे। अरे दिन तो रहे एक ही। अरे ई हमार घर के बात या, हमार भाई है ना यहाँ भाई हैं तो का रहती ओढ़े हैं, जोन ये ओढ़िए का हुआ, तू ओढ़बे का, तोका न चाहिए रजाई, ना तो बाद में खरीदा जात है। यही बारे कहा था, ही जोन है खिलैली। ले ले, देखा अगर सही रेट में ये देत हो तो। फेरी वाले हैं ना, फेरी वाले सस्ता मिल जात है। अब देखे रहो इनके, देखो ना पता लाग ऊपर चुचु करे हो, अंदर अरे यार भैया, वो काम ना करी तो। साल भर में एक दान जरूर आई था, ठंडी आई थी, खोल के देख ले, हमारे नंबर ले ले। बड़ा मुलायम लागत है, जैसे मखमल का है। अम्मा का हाँ, लागत तो है। पेवर मनवा के रुई भरे ही पेवर। का मनवा यार? अरे जौन मनवा के पेड़ जानत हो, जौन पेड़वा में फरत है, हाँ, ये ना निकल, वही के रुई है, पेवर। अच्छा खोला देखी तो कितना लंबाई चौड़ाई है का? इतना थोड़ी डबल बेड किया है, हम चार मनई चाहिए, जिसको मैं दुई परानी दू का देला। देख लिया। हाँ हो। एक वहाँ देख लिया। हाँ, बढ़िया तो बा, लेकिन सही सही अगर दाम लगाए देबे तो लई लेबे का जान ले पक्का है। हम काहे न लगाए, हम तो बेचे खाइए। अच्छा ही बतावे, देबू कितना तू? आए तू कुछ बतउबे कि पहले तू न बताया, हम अबही कह दी 200 में दे देबे, दे देबे, ना देबे ना। देखा, तो तू बतावा दाम कितने के देबे? देखा, तोसे झूठ ना बोले के है। 5000 के दोनों बेचत रहे, लेकिन 4000 के दे दी जोड़ा। 4000? अरे यार, अबे एगो देखे 500 के दे के आया, बतावा तहा 4000 के दे दे जोड़ा। हाँ, झूठ बोलता है, लेबर ऐसे सब कहत हैं कि कहता है कि आज यही बतावा। यार, अगो दे ना हुआ। तू चुप रहा, हमका बतला दे, बताई। हाँ। तू हमसे भैया बात करा, तू आपस सही सही रेट बतावा, ले दे वाली बात करा एकदम कायदे का। देखा, अब हम बताइए, तू तो आप कुछ बताऊबू। 10-20 कम दे दिया, और का बताई? अरे 10-20 का हुआ, कौनो मूरी गाजर याटे, ई रजाई कम मलाटे। जौना 1000-500 के बात करा करा। तू 2000 के कहत है, हम जौना 100 बात में एक बात कहब। 100 बात में एक बात ले कहा, तोहरे कहा सुनी तो कितना देबू? हाँ, और ज्यादा हम झिक झिक ना करित ले दे में। एका बता देता ही, 1000 परत होए, 500 में एक खित दे दिया हमका। हाँ, इकट्ठे डाउन I गया। अरे इकट्ठे डौनिया का है भैया, ऐसे जौन आटे सब लेत ही, मेरे जौन चाची हरे लेहे हैं, पर साल ठंडिया मार रहन है, 2000 में छठ लेहे रही हैं। रुका सोची, परता उरता गिरत है कि नाहीं? हाँ, आप हिसाब किताब लगाई ले, अगर परत हो तो दे दे, हमका ढेर के झिक झिक नाहीं करे का है। 100-200 और दे सकत हो? 100-200 ना, हम 1000 रुपया जानत हो तो अपने आदमी के चोरी रखे ही, हम वही दे के ले लेबे। अच्छा, आज हमार भाई आए है, ओढ़ाऊ के ना, ना दे देबो, ओढ़ाई क्या? चला, ठीक है। बड़ी दिक्कत रही, दे देबे भैया, कि हम रजाई के मुँह ना देखत है, खाली तुहार मुँह देख के हम देत ही बस एक जान। आए दैहरू के थक हमार मुँह देखत है, पैसा जौन अटे, उ करबे कि हियाँ हमार मुँह देखत है। देखा गरियावा जिन, मतलब कि तुहार के स्वभाव पूरे पुरौना में पाए ना, इस तरह की बोली। अच्छा, ई मतलब। कहते, अच्छा लाओ त्या, 1500 चली। देखा भैया, चाहे कपड़ा वाले होए और चाहे जौन आटे रजाई गद्दा वाले होए, हमका ले दे के रहा तबे हम अगर बोलाइत अपने दुआरे ना, हम केहू फालतू बोलाइत ना। अरे जवन तू दौड़ के बोलाऊ हो ना, तबे हम जान गए कि हमार तोहार पट जाए। हाँ, आ हमका लेके रहा तबे हम बोलाई थी, और हमका 1000 रुपया में, भैया हो, 1000 रुपया दे द्या, आ जौन आटे वहीं तोहरे जीजा हन आए, ठीक है, अइहैं तो हम तोहका दे देबे, आए? ठीक। हाँ। एक ना कहती है चोरी से धरे, एक ना उधार इनसे लेती है। अरे अब ओका जान ला, ओका धरे रह जाबे, आ जब बता देब कि रजइया लीन ही, तो देबे करिहैं, कह देब भैया से लग दीन ही। लेकिन एक बात सुन ले, कतो कहा जिन भाई। नहीं यार भैया, हम काहे नहीं भैया, तोहरा रोजी रोटी पे लात ना मारब, दुइ पैसा तू कमाता, काहे हम कही, हाँ? जान ले, हमें कुछ कमान ना आए। देखी ज्यादा तो नाहीं ना। चार दाम उलट पलट के देखी, ऐसे लागत है इतनी मोट गड्डी थमा देंगे। हाँ ना ले, हम कहे मान ले, आँखी ज्यादा चली जाए तो का करब हम? हम दिन भर बोहनिन करी थे का जान ले। अच्छा। हाँ। चला ठीक है, लेकिन अब फिर लाए ओए देहा ना। चला, तो आवत रहा। अबे हम और लेबै। हाँ, तब बताए हो तो पूरी गाड़ी ले आए। ला, लेके दीदी रखी। हाँ, ले चला भैया, रखा। अबे तक कहत रहेन कि जौन आटे लेबे नहीं करा, कहूँ यहाँ जात हाँ। जा भैया, जा। चला ठीक है, अब आया हो यार ना तो ले आया फिर डबल बेड का, एकदम जहिया मखमल रहे हाथे में ले ली, तो ओइसन तरह लेके आया। हम देखे रहे एक जनी के आए। देखे में इतनी मोट है, इसी मुठिया में बांध ले, बुझो मरा जाई लाओ। हाँ, उहे ले आया। चला ठीक है, चलते ही, लेकिन कतो मुँह खोलू जी। नहीं, नहीं, बताऊ ना भैया, जा, जा, दुइ पैसा कमा लेबे, काहे बताऊ। चला बेच ले, कौन हूँ अपने पैसा के ला रहे है, चोरी के माल रहा भाई, मालगाड़ी सुधारे रहे, कम से कम 1000 तो मिली, 1000 एक कति ले, दूर जाई वह कति बेचे, काम होई गे, कौनो दिक्कत ना ना। लइए वो सोचत यहाँ हमका फंसा ले ही, हमका फंसावे वाले कितना जने खुद ने हमसे फंस गया है। चल दे, एक आध गाड़ी फिर लाग होई पीछे तरकाऊ, पीछे कहती से। चली फिर।